अरे भइया, हे देखा था बाल्टी के दाल भाई, अई हे देखा, देखत है भाई साहब, पहली बार बनारस में हम बाल्टी में दाल देखत है भाई साहब, एकदम वीआईपी व्यवस्था। देखा भइया, ई पाँच अनाज, हाँ, शुद्ध हर्बल भइया, पाँच अनाज मिल के तब ई रोटी बनी बा। बटुई में भर। बटुई में भइया, एक बटुई पनीर, जाना है। चंदे गुरु, टेस्ट बतावा, कैसन खाना के टेस्ट बा? अरे भइया, देखा, हम पनीर खाते जाने, अब भइया एकदम जैसे मक्खन जैसे पनीर बा। फुल भाई साहब, एसी, पंखा, सेपरेट बाथरूम, सब कुछ मिले भइया, जाने। तो देखा भाई साहब, ये हमें दिखाई दे, हमार बैग दिखाई दो। देखा भइया की तरफ से ये रूम मिला हुआ है, देखा बैग हुआ है। अरे रूम, जाना? चंदे गुरु को 11 महीने के लिए हमने फ्री रखा, कभी भी आए, कभी भी रहे, उनको कोई चार्ज नहीं है। देखा भइया के, देखा जितना बड़ा होटल नाहीं, ओसे दुगने इनकर बड़ा दिल बा भाई लोग। हेलो, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव भाई लोग, हम चंदे गुरु। भइया, यह समय हम मौजूद है बाबा विश्वनाथ की नगरी बनारस में, जेके भइया तीर्थ नगरी कहा जात है। भइया, यहाँ विश्व प्रसिद्ध गंगा जी हईन, और भइया, आप सब जानत है सारनाथ मंदिर तो बहुत फेमस जगह हो भइया पूरे वर्ल्ड में। भइया, यह समय मौजूद है हम होटल सल्वेनिया पैलेस, संदहा चौराहा, सारनाथ रिंग रोड, फेज नंबर 3 में। और भइया, जौन देखत है हमरे पीछे, रात के त अंधेरा बा। आप सब भइया जब इधर भदोही से अइहीं या जौनपुर से अइहीं, अगर आप गाजीपुर की तरफ जात हैं कि लेफ्ट साइड में भइया ई सल्वेनिया होटल मौजूद बा है। हमरे साथे हन भइया देखा, संजय पांडे, भोजपुरी एक्टर। हमें पता भइया तू फेमस आदमी है, जाना, विलेन का भी काम के हन और भइया दरोगा रोगा काम के हन। और ई हमरे साथे हन भइया आकाश विश्वकर्मा। तो आवा भइया, चला जाता होटल में, देखी के के मिलत है, का हाल बा है, सब बतावा जाए भइया। पूरा वीडियो देखा, रचिको छोड़बा तो समझ में ना आए, कसम से कहत है पांडे जी के। हो पांडे जी, चलिए, आवा। अरे सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार सर। और कैसे हैं, कैसे हैं आप? एकदम बढ़िया, आप सबका आशीर्वाद बा है, आपका शुभ स्वागत, अभिनंदन। भइया, देखा। होटल सिल्वेनिया पैलेस में हमारे भाई चंदे गुरु जी जौनपुरी आए हुए हैं, बहुत बहुत स्वागत आपका काशी में। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। आप मेनू ले हैं का कुछ? जी भैया, हाँ, ये हमारा है। अरे देखी का का बा। Kitchen uncle restaurant. Uncle kitchen pure. देखा भइया, आप सबके बतावे चाहत हई कि ई होटल भइया प्योर वेजिटेरियन हौ, फैमिली रेस्टोरेंट हौ, पूरे परिवार के साथ आवा। और पहले एक बार आप सब पूरा देखा, ई हॉल हौ, जैसा कि आप सब पूरा हॉल देख ले एकदम। हट! भइया, आप सबके बतावे चाहत हई कि ई पूरा हॉल फुल एसी हौ और पूरा फैमिली के साथ, दोस्तन के साथ पूरे 200 लोग भइया यहाँ एडजस्ट होइ सकत हैं। बर्थडे पार्टी हो, एनिवर्सरी हो, शादी विवाह हो या कौनो भी रिंग सेरेमनी हो और देखुआरी सेखुआरी होय भइया, चाहे लड़की वाले आवे, चाहे लड़किया वाले आवे, सबके व्यवस्था बा भइया। पूरा खाना पीना साथ में, पूरा एकदम मस्त देख ले व्यवस्था, एसी देखते ही है भइया, देखत है मस्त एकदम टेबल और चेयर भइया एकदम राजाओं वाला, जाना, जौन भइया राजा महाराजा बैठत रहे न, उहे है, नहीं देखा, हे या, देखत है या, मस्त भाई साहब एकदम पूरे फैमिली के साथ में आवा। होटल सल्वेनिया पैलेस, सारनाथ रिंग रोड। और भइया, आप सबके बतावे चाहत है कि हॉल के साथ में दू ठो भइया अटैच फुल एसी रूम मिले। अब आप सबके रूम दिखाई दी, जौन भइया हॉल के साथ अटैच बा है, जाना, आओ हो। ये देखिए भाई साहब, हम आ गए हैं भइया रूम में, और देखा तो भाई साहब फुल एसी, देखा इधर पंखा लगा बा भाई साहब, जाना, और इधर बाथरूम के व्यवस्था बा सेपरेट भइया, जाना। तो एक बार भइया जरूर आवा, और आवा आप सबके ना ऊपरा दिखाई यार भइया, जाना, ऊपरा दिखाई। और एक खास बात यह बा भइया, यहाँ सेपरेट लिट्टी चोखा पार्टी कइ सकत है यार, ऊपरा छता पे भाई साहब, फुल बनारसी, एकदम शुद्ध देसी। हाँ, एकदम टापो टाप भइया, आवा लिट्टी चोखा लगावा भाई साहब, पूरे दोस्तन के साथ में एकदम टपाटप एकदम ऐश करे। आवा भइया, तनी छता पे चली देखी यार, आवा। अरे यार भइया, ये देखा यार, इधर होटल के मालिक जालिक भइया, बड़े भइया बैठा हैं यार, आवा, आवा। अरे भइया। आइए, आइए सर, welcome, बैठिए। भैया। बैठिए। एकदम। देख लिया आप हमारा होटल? अरे भैया, एकदम चकाचक बा, अबे ऊपर वाला देखे के बा है। ऊपर वाला देख लीजिए, यहाँ पे हम सारा लग्जरी सुविधा प्रोवाइड कर रहे हैं सारे कस्टमर को। हाँ। जैसा हम आपको बताना चाहते हैं कि यहाँ पे जो खाना है, हाँ। वो टोटल ऑर्गेनिक और हर्बल हिसाब से दिया जाता है, प्योर शुद्ध शाकाहारी खाना मिलेगा। हाँ। और हमारा एक कमिंग सून, आने वाले दिनों में एक बटी चोखा का थीम दे रहे हैं हम। अच्छा, अच्छा। जो कि वो गाँव के आप लोग बोलते हैं ना कि वो गोहरी वाला सिस्टम, आग जला के, हाँ, हड़िया में दाल और वो सब, हाँ। वो सारी सुविधा उपलब्ध हुई। हाँ। और नेचर से कनेक्टेड हमारा ये होटल है। भैया, सबसे बड़ी प्लस पॉइंट सबसे ये है। भैया, प्रकृति से अटैच होटल है, मतलब जरा सा भी तोहे अशुद्धता न मिले। आवा तनी ऊपरा दिखाई दे यार भैया। आवा भैया, आवा साथे में। जब भैया हमरे साथ हैं तो कौन दिक्कत बा? आवा। एक बार दिखा दे भैया, देखा ई हाल हौ, देख ले। ये देखिए, 200 आदमी का हाल है, इसमें बहुत बढ़िया फंक्शन होता है। हम यहाँ पे हमारे जगह पे लड़की के मुंह दिखाई से लेके लड़की के विदाई तक की रस्म अदा की जाती है। अच्छा, अच्छा। और एक प्लस पॉइंट है कि 11 महीने में जो भी आने वाले दिनों में शुभ प्रसंग होगा, हाँ, हाँ। लड़की को हमारे तरफ से 2 ग्राम सोना का उपहार दिया जाता है। वाह भाई वाह, मतलब खाना के साथ में सोना भी। जी। और सोना मतलब सोना भैया, खरा सोना। Gold, pure. Pure gold. Carat gold. तब भैया का सुविधा लेबो, बनारस में अइसन केहू दे न। तो एक बार भैया ये हाईवेवा से जाए लगा तो तनी मुड़ियाए जाए रच के। तो भैया तनी ऊपरा देखावा कैसन का हाल बा, रूम बा कैसन। अगर फैमिली 10-20 लोग आवत हैं तो उनके बिना रूम बा कि नहीं ना, पहले वो देखावा। प्लीज। तो देखा भैया, हम आइ गया है होटल सल्वेनिया पैलेस के सेकंड फ्लोर पे, और देखा था भैया पूरा एकदम लग्जरी रूम, मतलब 10 रूम है। 10 रूम बा पूरा। ये रूम हमारे सब सुपर डिलक्स रूम है, सारी सुविधाएं हैं। भैया आप सबके बतावत है, देखा हमें भैया ये रूम देहे हैं जाना, अब आप सबके देखावत है, देखा है, देखा ए, भाई साहब एकदम मजा आइ गया ना, एकदम देखत है फुल भाई साहब, एसी, पंखा, सेपरेट बाथरूम, सब कुछ मिले भैया, जाने। तो देखा भाई साहब, ये हमें देखा, देखा, हमार बाइक दिखाई दो। देखा भैया की तरफ से ये रूम मिला हुआ है, देखा बैग हुआ है। और ये रूम, जाना? चंदे गुरु को 11 महीने के लिए हमने फ्री रखा, कभी भी आए, कभी भी रहे, उनको कोई चार्ज नहीं है। देखा भैया के, देखा जितना बड़ा होटल ना है, उससे दुगने इनकर बड़ा दिल बा भाई लोग। व्यवहार तो एक नंबर बा भैया। हम आए हैं, जितना देर से आए हैं ना बतियाने, भैया के एकदम दिल बहुत बड़ा बा, समझ ला। यहाँ होटल में आवा और यहाँ के व्यवहार देखा, तब हमें वीडियो में कमेंट करके बतावा कि हाँ चंदे भाई सही जगह गा रहे हैं। भैया आप सबके बतावत है, रूम के साथ में देखा बाथरूम भी बा है, सेपरेट बा है, शीशा कांच बाथरूम सब लगा बा, रच के देख ले हो, यार शावर ओवर सब बा है, देख ले। अरे आवा रच के दिखा दी यहाँ तक, ये देखा भैया शावर ओवर सब बा है, और इधर शीशा ला जाना, और इधर भैया देखा कंबल भी बा है, देखा यार कंबल भी बा व्हाइट वाला। तो भैया पूरी सुविधा बा होटल में, आप जरूर एक बार यहाँ ठहरा और यहाँ क्वालिटी देखा कैसन बा है। और बात होए नीचे। और अच्छी बताओ, होटल का कुछ और तुम्हें खास पता बा यहाँ का? नहीं बोल रहा का तू? का? हमरे याद बा। का? महाराजा थाली, 70 आइटम, उसके साथ भरपेट आप खाना खाइए। ये आपको नहीं पता? ए भैया, 70 आइटम हो? 70 आइटम। का बात के है? बहुत बढ़िया। हम तो आके यहाँ देखे हैं, खाए हैं, पिए हैं, प्रदूषण मुक्त है एकदम यार, बनारस का टापो टाप एकदम। महाराजा थाली की खासियत हम बताते हैं, वो जो 70 आइटम हम दे रहे हैं, उसका थाली का, पर थाली का चार्ज 2500 रुपये है। हाँ, हाँ। और उसमें हम पूरे इंडिया की छवि दिखाते हैं, पूरे भारत हिंदुस्तान की छवि दिखाते हैं। हाँ, हाँ। उसमें हम बम्बई के आइटम महाराष्ट्र के डालते हैं, गुजरात के आइटम डालते हैं, हाँ। दक्षिण भारत के डालते हैं, हाँ। हरियाणा, पंजाब, दिल्ली, मतलब जितने स्टेट है, ऐसा मिला के हमने 70 आइटम का एक महाराजा थाली बनाया है, जो कि हमारे होटल का काफी फेमस थाली है। वाह भैया वाह, यह तो मेन, ताली, ताली। भैया, जे भी पूर्वांचल के बा, देश विदेश के, भैया एक बार अगर बनारस आवत है तो भैया महाराजा थाली के टेस्ट ले ले भाई। होटल सल्वेनिया में। होटल सल्वेनिया। जरूर आ सकते हैं आप। जरूर आओ भैया, ऊपर मोबाइल नंबर लिख देत हई, एड्रेस दे देत हई आप सबके। एक बार महाराजा थाली भैया, 70 आइटम बतावा यार भाई साहब, गिनते गिनत सरवा हमें लगत भाई साहब, हैं? तो आदमी खाए का तो भैया टेस्ट करा। टेस्ट के लिए हम लाइव डेमो दे रहे हैं, आपको खाना खिला रहे हैं। खाना खाइए, फिर उसकी गुणवत्ता हमें बताइए और टेस्ट बताइए कि कैसा है। अभी हम इनको पूरा खाना अपना लगभग 50% मेनू टेस्ट कराएंगे और टेस्ट करते करते इनका पेट भर जाएगा। अरे, उसके बाद रिव्यू लीजिएगा। अरे भैया, कुछ खइबा तब ना समझ में आई स्वाद मा। देखा भैया, सिर्फ वीडियो बनावे के मकसद नाहीं हौ, आप सबके रियलिटी देखावत है, कैसा टेस्ट बा, आप वीडियो में देखत रहे, ठीक बा? कैसा का होत है, कौन चीज आइटम कितना टेस्टी बा, सब बतावा जाए भैया, तो बिल्कुल मिस मत करा, एके जरूर टेस्ट देखा। अब लोग देखा, होटल सल्वेनिया पैलेस में भैया हमार सबन के टेबल पे भोजन रेडी होइ गवा बा। अरे भैया, हे देखा था बाल्टी के दाल भाई, आई हे देखा, देखत है भाई साहब, पहली बार बनारस में हम बाल्टी में दाल देखत है भाई साहब, एकदम वीआईपी व्यवस्था। और देखत है भात, और ये देखा भाई साहब सलाद, देखा मस्त भाई साहब, धनिया मरचा के साथ में एकदम फ्रेश भैया, प्रकृति वाला जो सिस्टम बा भाई साहब ना, वो हिसाब से यहाँ होटल में खाना मिलत है। देखा भैया, ई पाँच अनाज, हाँ, शुद्ध हर्बल भैया, पाँच अनाज मिल के तब ई रोटी बनी बा, जाना, शुद्ध गाय के दूधे के बना बा भैया, और यहाँ खुद होटल में बना बा, बाहर से नहीं आई बा। तो भैया एक बार जरूर आवा, देवत है एकदम प्योर भैया शुद्ध। बटुई में भैया एक बटुई पनीर, जाना, तो भैया एक बार आवा, जाना, सिल्वेनिया पैलेस होटल में। चंदे गुरु, टेस्ट बतावा, कैसन खाना का टेस्ट बा? अरे भैया देखा, हम पनीर खाते जाने, अब भैया एकदम जैसे मक्खन जैसे पनीर बा। जितना बात कइला वैसन टेस्ट मिलत है कि ना? अरे एकदम भैया। और होटलन से हट के टेस्ट हो कि ना? ओसे 20 भैया, जितना हम बताए रहे ना, ओसे बढ़िया आवत है। समझ ले, देखा था एकदम मटर पनीर भाई साहब, एक नंबर। सब्जी का मसाला सील लोढ़ा पे पीसल हो? हाँ। अरे भैया, तब तो एकदम मजा आ गया, तबे तो अच्छा आवता। अरे पांडे जी, गबर गबर खाली खाया जात है, बतउबा कैसन लगत है दाल चावल? अरे यार, तो खाई बदे ना आल हई। अरे यार, तो थोड़ा हमरे व्यूअर के बतावा कि यहाँ के टेस्ट कैसन लगा, हमहा के अच्छा लगे, थोड़ी बात बने। अरे यार, टेस्ट इतना अच्छा बा कि दुइया चम्मचवा में जैसे मनवा भर गया। हाँ, जियो शेर। हाँ? हाँ, तो चपतौ तो है वैसे ही। कैसन लगा हो? बहुत बढ़िया, एकदम खाए जाए, मन से खात है, बहुत एकदम लाजवाब बा। भाई साहब बोलत ना है, मुड़िया खाली चापे पड़ा है जाने। मजा आवत है खाए में। हाँ? खाए जाए। पांडे जी? का? तो बढ़िया लगा था? अरे ओलिया तो हो बताओ हो, कैसन लगा? एकदम बढ़िया लगा था। ओलियैला तब देखत भाई। हाँ? तब का? हई कई कटोरा भर के भात खइला है। अरे यार। दाल खा गिला मर्दाना, स्वाद है तब है ना। अरे भैया, ढिकार आए के देखा जाना। भैया, अब चला जाता, आप सब जरूर सेवा का मौका दा, ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रखा। तो चला आवा, पूरा वीडियो आप सब देख लेहन भैया, आप सबके टेस्ट भी बताए दिहा, हर एक आइटम भी बताए दिहा, का कैसे बा, तो एक बार जरूर विजिट करा भैया। अब हम सब चला जाता, तो ऐसे ही प्यार आशीर्वाद देत रहे और रेस्टोरेंट पे जरूर आवा। तो चले के सर जी? चलिए सर, बहुत बहुत धन्यवाद, आप बहुत बहुत आपका व्यवहार, आपका व्यवहार बहुत अच्छा लगा सर जी, आपका भी बहुत व्यवहार अच्छा लगा। तो भाई लोग, ऐसे ही प्यार देते रहिए, ये होटल भी खूब तरक्की करे और यहाँ पे स्वादिष्ट नेचुरल चीज़ मिलता है भैया। एक बार दोबारा आपको रिपीट कर दें, हमारे साथ भैया, बड़े भैया संजय पांडे जी हैं, भोजपुरी एक्टर। तो भैया, अब चला जाता। चला जाए। अरे, साथे आए हैं, साथे चले। बहुत बहुत धन्यवाद।